अच्छा कहो मम्मी हो। का? ई जौन बेटी बचाओ बेटी पढ़ाओ योजना चलता, हाँ, एसे मनइन के का सीखे चाहे, का जानकारी देत है ई योजना मनइन के? तोहे कुछ मालूम बा एके बदे? एके बिना यही योजना बा कि लड़की रहत है, त लड़की मनई सोचत है कि जिन होई लड़का होई वंश चले। त मुना बिटिये से वंश चलत है, पतोह बन के कतौ जाथिन ना। हाँ, ई बात तो हौ। हाँ, हौ ना? हाँ। हाँ? हाँ। तो ई जो आजकल मनई जांच करवाई लेत ह, बिटिया रहथिन, गर्भपात करवाई लेत ह, ई ना करवावे चाहे ना? ई पाप न करे चाहे। हाँ, बिटिया रहे चाहे बेटवा रहे, बिटिया रहे चाहे बेटवा रहे, भगवान जवन दें तवन ले चाहे। बिटियो तो जंतु होथिन ना मम्मी, उन्हों तो दुनिया देखे का हक होत है। अरे राम रे, बिटिया बेटवा में कौन फर्क आजकल के मनावता? हाँ, और बेटी पढ़ाओ से का मतलब होत है मम्मी? बेटी पढ़ाई के आगे बढ़वन है। हाँ। हैं? हाँ। वो आगे बढ़त ही। हाँ, मतलब बिटियन के भी पढ़ावे लिखावे चाहे। जैसे बिटिया पढ़त है, वैसे बेटवा पढ़त है। हाँ। अब पढ़ाई में तो कौनो फर्क बिटिया बेटवा में ना आवत हौ कि बेटवा है ने बिटिया है। हाँ। कौन होथिन? हाँ। एक कुल नहीं, दुई कुल बढ़वत ही। ना? हाँ, दुई मतलब बेटवा पढ़त है तो एक कुल तरत है। और बेटवा पढ़त है तो एक कुल तरत है। ना? और बिटिया दुई बढ़वत ही। अच्छा, जैसे पतोहू आवत है तो उन्हों पढ़ावे चाहे ना? पतोहू आवे, पतोहू के पढ़ावे, पूरा छूट दे दे भाई, जितना तो पढ़े लिखे कोई जो करे कोई। पतोहुओ तो केहू को बिटिया है ही। हाँ। पतोहू में और बिटिया में फर्क न डाले चाहे। हाँ। हाँ, पतोह पढ़त हैं तो उन्हें खूब बढ़िया पढ़ावे लिखा, पूरा परिवार का सहमति रहे चाहे। ना? हाँ। हर सास ससुर के चाहे, ऐसे करे चाहे ना मम्मी? हाँ, उन्हें करे चाहे। आपन सोच बदले चाहे। पहिले वाला सोच रहा कि मनई पतोह ले आवत रहा तो बंधक में रख डाल देत रहा। बंधक में जिन डाला। ना? नहीं, नहीं, खूब जैसे हैं न वैसे रहें। ना? मने बिटिया पतोह में फर्क न करे चाहे ना? नहीं। आदमी जौन सोचे लगत, "अरे हमार बिटिया, पतोह तो दूसरे के बिटिया है।" अरे तो वो तो केहू को बिटिया रही, आई है हमरे घरे। ना? हम अपन बिटिया अंतई की है, तो बिटिया बन के आई है। ना? हाँ। जौन चीज हम आन के बिटिया के साथे कइ सकी था मम्मी, उ चीज हमरो बिटिया के साथे तो होइ सकत है ना। उ तो बात ही बा। ई सोच हमेशा इंसान के रखे चाहे, एकरे वजह से सोच बदले चाहे ना। बदले चाहे। नहीं बदल पावता केहू। ना, बदले चाहे ना, लेकिन बदले चाहे। ना? हाँ, नए जमाने के साथ नई सोच। और का? धन्यवाद मम्मी।